हाँ बच्चा। आज सबेरवे बड़का फुफ्फा आए रहे ठंडिया में, उनका बड़े प्रेम से बतलात रहे। तुम्हें बड़की मौसो रहे। और जब मौसा आवत हैं तब नाहीं उनसे इतना प्रेम से बतलात है। बड़का मौसो रहे। फुफ्फा ज्यादा ही मानत है। नहीं तो बड़का मौसो रहे। हाँ। बड़का मौसो रहे, छोटका मौसो रहे। और जाओ, मुँह तोप के जाओ। जाना? ठीक नोट बा। है, नोट। चीन्ह लिया करे। चीन्हत रहे हैं। चाची हो। ए, ए, हाँ। देखा नोट लेहे हैं ना? हाँ, नोट ले। ए चाची, बड़का फुफ्फा आए रहे हैं और चचा बहुत प्रेम से बतलानेन है। और पानी वानी नाहीं पियान, जब मौसा आवत हैं तो उनसे इतना प्रेम से नाहीं बतलात। अरे भैया, शरबत लइ ले बैठा रहत गन सबेरवा। हाँ। मौसो बनाई लेते। उ मामा रहन हमार? नहीं, अपने मामा को मौसो बनाई लेबे। नहीं, हम कहे हमार मामा रहन आए रहे। हे भैया हो, हे भैया। हाँ। भाई क्या करें? ओसा शरबत सबेरे में लइके बैठा रहन, कनी कहाँ ऊखी के रस पाइ गे रहन। ए तिवारी, भाड़ा पाया आपन? नहीं। ट्रैक्टरो पे मटिया लदब तोहरे? नहीं। अब भाड़ा पाइ गया राजू। एक टाली और गिराइ दे, जा भाड़ा फिर ला। ए बुब्बा क्या दे रहा है? के दे रहा? वही। चलो ठीक, अब कट कर। भाड़ा दे रहा। ए, कट करबू अब?